लगाइला जब हम लिपस्टिक, हिले हला पूरा डिस्ट्रिक्ट। हे जिला टॉप लागिला, हे जिला टॉप लागिला। कमरिया एहो, कमरिया ओहो, कमरिया करे लप लप, लालीपॉप लागिला। एक तो कहानी कहाँ एक जने चला गा हैं, साड़ी सूड़ी पहिन के हम तैयार होइ गए, अभी देखाए नाई परे। वाह, आ खड़ा भए। अरे कई भई गाले वाले में पुट्टी, घंटा भर तो खाली मेकअपवे करैलू, जब तक छोप नाई लेबू दुनिया भर का क्रीम पाउडर तब तक नाई निकरबू। सुनो, मेकअप वेकअप साधारण करे है, बरखा महीना बहक डर है। तो चलो चली अब निकरी। सुनो, पहले ही सरसल्लाह कुछ कइ ली कि चल के वहीं दुकान के सामने खड़ी होके तमाशा करब। 1 किलो छेना बड़की भौजी क, 1 किलो छेना छोटकी भौजी क। ई हम छियना छियनी नाई राही में ले जाब रस चुआवत। यार कोनो सूखा मिठाई बिच्छा करो, तू छेनवे बिच्छे लू पूरा, चाहे जहाँ पताई जाए, उकरी जाए, चुई जाए। हम तो कहते चलो खुरमा ले देब, खुरमा। तब काहे अपने बहिनियन के यहाँ जा रहे हो तो खुरमा नाई लेके जाते हो? चला जाल करो लेके खुरमा। अपना तो अपने बहिन लोग के यहाँ जाबो तो महंगा से महंगा मिठाई हेरा लो, और हम अपने नैहरे चली तब खुरमा ले लियो। यार तू नरक करी हू, 10 रोज 5 रोज पहले चली जाइलू रक्षाबंधने में, ऐसे अच्छा है यहीं कह दिल करो भाई तोहरे यहाँ बांध दिया करो, तुहें जाए में और खर्चा पड़ जाता हमार। तब काहे तहार बहिनिया बांधे आवेली यहाँ? तू हमरे बहिनियन से का दांत भिड़ावत हू हरदम? ओनहरे देखो जैसे रहती तैसे चली आवत ही। जान पर अखिया फूटा है, देखित नाई। अरे पहले निकरबू यहाँ से कि वह चाहत हू पानी वानी आए जब बस बैठ जाई, कहूँ ना जाई। अब भीजत थोरो जाब ससुरारी। चली था, पहले जाए का कुल जगह आई। बताओ अब यहीं से कौन जरूरी रहा तुहें इतना बड़ा बड़ा गठरी गुठरी ले जाए का? काहे? यहीं दो चार सामान कुछ ऐसन धरे है जौन अपने भौजइयन का दिया। अभी घर ही से का तरकारी अरकारी लेके चलत हू यार, पकड़ाई दिहू झोरा, अब चली हम घर हुआ। यही से हम कही थे कि भाई वाई के अपने ही बोलाए लिया करो। ये सो हम चल चली थे रखौनी बनाओ, अगले साल से कह दियो तार भाई यहीं है। लड़की खुद बांधे जाए ली जाने हो, अब फैशन चला है, भाई ना आयो तो बनावे। तू हम ही पढ़ाईबू, एक साल तू जाबू, एक साल वह यहाँ इस वसरी बांध लो। मने बताओ, घर ही से झोरम तरकरियो लेके जाती है। अरे का करकच करे हो, घर का लौकी कोहड़ा कुल रहा, धई लिहन, हाँ? खराब होत, तूर तूर पेड़ में से धरे के रहा कि कहूँ खरीद का है। हे, अरे कहाँ चल दियो भाई, नीलका वाला अपना ले लो, आका हम ला ले ली। हम नीलका उलका झोरा ना धरा, वही साया ब्लाउज कुल धई ली अपने भौजी देवा कत्ती। हाँ, हाँ, जान परत है तोहरे दहिया में चबा दी जाई, साया ब्लाउजिया। आओ हाली कानून ना करो। लई जा खतने दूरे मोटरसाइकिल खड़िया दे हैं, लई आओ तो धई के बैठ जाए पट्ट से, बतना गरहू झोरा है। आओ बैठो, यह ले आओ, जब गरहुआनी तो मोड़े धई ली, काव काव भई का लेके चली जाती यार अपने यहाँ। केहू कमाई की आपन, तुहें जैसे अपने माई दादा के मुँह है वैसे हम अपने, समझो? हम बिना पाले ना इतनी बड़ी होई गए हैं, तोहरे माई ना तुहें दूध पिया के पाली हैं। बड़ा टेढ़ बोल जात हो यार। मने देखित ना तोहरे कितना खलत है, तू जो कमाते हो और तोहार कमाई कुछ ले जाए तब तोहरे कितना खलत। जैसन नियत तैसन बरकत ही ना तैसे रह गयो। हमें कुछ कहे से पहले अपने दिलो दिमाग में सोच लिया करो, जैसे तोहार माई दादा तोहरे लिए हैं वैसे हमरो हमरे लिए हैं। वाह, चार ठो लड़कन का ट्यूशन पढ़ावत ही। तो का भाई, 100-50 पौते है। चलो आओ यार, अच्छा बैठो, गुस्साओ ना। गुस्सा वाला बतिया करत हो, झोरा निहारत हो, जान परत है कि तोहरे घर सिरंज भर ले जाइत है। अच्छा आओ, कह दाई कही, अब बरसे बरसे लागी कोनो बरसे। आइत है, दिमाग खराब कर दियो तो का करी? ई का हो, एक डब्बा वाली हो? अरे यार, तो जय भौजाई ही, तय भौजाई करती गिनकर डब्बा ले जाबू का? चलो अच्छा धरो। अब ही ना या बिटियावा कहूँ ऐसन तो ना है राहिम पानी बुड़ावेला कि तो फोन लगाई। Hello, hello, hello. अरे हाँ बहिनी, कहाँ पहुँची हो? बस पहुँचे वाली हो। अच्छा, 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 काटी था, काटी था। हे बड़की पतोहिया, अरे नंदिया आवत ही तोर, रखौनिया बान्हे। हो देखो, यही लागे। अरे एक दुई रोज रखौनी बान्हे का रह जाता तो चले के चाही। यही लागे चली आवत ही, दोनों जने हाँ का? हाँ तो मने अब ई बताओ कि और केकरे साथे चली आवे? दामाद जी के साथे आवत ही। अब मने अब अपने मर्द के साथे नाहीं है तो खवे कहीं है का? ले ले, तब अब साथे वनहु आवत है, अब वनहु रखौनी भर रुका। तब काव चाहती हो, चला ना जाओ, हाली से इंतजाम कर लियो, खाना पानी बनाए रहो। अरे तो खाना पानी एक जून से बनी, अब आवत ही ना संझम ना भिन नहीं, तब ऐसे चाहे जब खाना बनावे लागो। अरे टाइम होए दियो। अरे तो हाली का अपना कौड़ी पकौड़ी खवाए डारो ना, आस दमाद हुआ कबो बस वह दाल भात तरकारी रोटी देवे जानत ही, कबो पकौड़ी उकौड़ी छान दिया करो। बड़े भाग से नंदोई वंदोई मिला था, बहुत जनी के नंदिये नाई रहती। अरे बड़े भाग से मिला था नंदोई, जान पर था खर्चा देखी है। ये थुका पकौड़ी बना डारब। अरे आलू उसिन दियो, आलू का टिकिया बनाए दियो, इमली की चटनी। चली था, अगर हम कती कुछ लाए नाई होइहैं तो उतना सेवा करब नाई, चाहे जौन होए। अगर कुछ लावत ही होइहैं तो चाहे वो खुशी मन हगे कई दिया। अनहरिया तो सुनते भसम होई जानी जब बिटिया बेटारो आवत ही। दनवो वनवो नाई चुनाए पौती बूढ़ा मुर्गिन का कि बैठ के दनवा चुनाए दें। हमरा ही ना बूढ़ो पुरनिया चीज लिखा है। हे ललकी कुछ जानी पाए? अना हे जीजी जनैबू तब जानब का भय। मैं तो देखती हो, कमो करो ऊपर से इहो कुल ख्याल राखो। चली था मुर्गा के दाना चुनाए पर बैठ बैठ। जवन चीजिया करे लायक होत हम कुहो नाई करती। अरे तो छितराए दियो, कौन सा विद्या पढ़े खाए। सुनो ई, अरे नंदियो आवत ही रखौनी बान्हे। अहिरिया मोरी मैया ही लाग्यास। मुर्गी एक दाना में फेंक दियो तो। अरे तो सुने तो हथवा से गिर गए। अवन हूँ आवत हा नंदोइयो सथवा। हाँ तो मने अब अकेल कब्बो आवत ही। कहन बूढ़ा समूह के नंदोई आवत है तो कहती मने दोनों परानी ना आई है तो हमार बिटिया केकरे साथे चली आवे। अब लियो। अरे जानो रखौनी, काल हुए परसों हुए तो आवे तो नीको लागे। चलो अब 10 दिन सेवा करो। अरे तोहरे ऊपर तो खुश रहेली। ये जौन नंदियो आवत ही, ये तोहरे ऊपर ढेर खुश रहेली, हम्मा नाहीं उतना करती। अरे काहे, खनवा तो तोहरे ही हथवा खाए पसंद करेनी। ई बात तो तू कहू, हम नीक बनाई थे ना, ही नाते। अब कौनो चीजिया देवे के दइया तुहे दे के जाएली। अरे तो हमार कौन गलती है जीजी, जेका मन कही तेका देबे करिहा। कौनो चीजिया दे देती तो नाही ना करी ले ली थे। हाँ तो ठीक है, तुहे देली तो तू करे सेवा। ओ देखो कस टनक के भागी। ई का, भगी रहू झल्ला तो फिर आई गयो। अरे सुना, अम्मा कही है पकौड़ी तर दियो। अब तोहरे ही हथवा कन के कुल डिश फिश नीक लागत है, खाना पानी से लइका कौनो चीज, नाश्ता फास्ता। और हम जाने ली कि उतना नीक नाय बना पौती। तो जाने तो जाना करा, हम पकौड़ी उकौड़ी तरब नाय, जाओ तू तरो। गठरिया जौन लावत ही हम तोहरे हुए आधा से ज्यादा चीज। अ जीजी तू तो और ही कैसे जान गयो, का पता तुहू कत्ती लावत ही हुआ। जाओ बनाओ तू, वही में से आलू उसिन दियो, वो बना दियो। आलू टिकिया अम्मा कही है चटनी। बना के तो बनइबे करब, तोहरे अस नाई है कि नंदिया तो मुँह फुलाई ली। कौनो कला है, कौनो गुना है, तब तो नंदी लोग हमरे ऊपर खुश रहती। जाइत है, ये हमार मजा लेती कि नाय बना पाई हैं। अब इतना चटकार पकौड़ी नंदियो नंदोई खवाइब कि उनका तबीयत खुश हो जाई, आड़े बड़ाई करी हैं। ई का? हेलो अम्मा, बैठे बैठे काटी डारो तरकरिया। हेलो। अरे मने अब दमाद आवत है तो यह कोहड़ा के तरकारी बनवाई देती हूँ। बढ़िया सुंदर जाओ खीर बनाई डारो और पूड़ी छानी दियो। अच्छा रहा दियो, पूड़ी एक सथवा कोहड़ो के तरकरिया नीक लागी। कोहड़वा हम काटे डारी थे और खीर पूड़ी तरकारी बढ़िया बनवाओ, दोनों जनी मिलके कई लो जाओ। और देखो कहूँ दखिनहिया हुआ हुक बुलाई लो, लपटिया कई डारो। अम्मा जानत ही कि पैकेटिक दूध आवत है, भैंस बिसुक गई एक ठो, अभी 15 दिन बाद बच्चा दी। अरे तू जाओ बनाओ, फिर दूध आई फिर नहीं कौनो इंतजाम कई जाई चाही पानी। अब्बा कौनो चीजिया लइहे तो उन्हीं के दीहा लड़का का निकारी के। अरे तो पैबू तब नंदी के सेवा करबू हो। नहीं कहूँ, तब मन लागत है काम करम। भौजाई उजाई जब नंदी से कुछ पावेली तो हौसला हौसला करेली। राय दो, तोहरे मान का नहीं है, अब्बा छोटकी कुल कैली, राय दियो, तो हम कहबे नहीं करब। चलो छुट्टी पाई हम। यह अम्मा कहाँ पहुँची दीदी? अरे लगाए रहन फोन, बस पहुँचे ही वाली हैं। ई तरकारी हम थमाए गए हैं कि काट दियो। तरकारी ना मोटको काटे लायक ही। अरे अम्मा, वो मुँह फुलाए ही। जाओ तू कह डारो जौन कह पाओ। काहे नहीं कह लेब अम्मा, खीर और पूड़ी और तरकारी बनावे के बा, जा कहती खीरी उरी का ऑर्डर मिला है। तो हम कहन दादा मने बताओ दमाद हो ना तो बात बन जाई खीरिया तो कौन बगड़। कहन कहे ये नंदियो जब आवे नहीं तो ये खुश ना आए रहती मन से। जा, जाओ, तू सबसे निबाहो आपन, वो चाहे जस चला। जाई था अम्मा, जौन देखाई तौन कह लेब। हाँ, चलो कह लेब, अब हम तरकारी काट के भेजवाई था। बड़ी अगिन परीक्षा लेती करा चाहे ना। अरे करे अम्मा, ई तोका अभी हो उमर पर ना छुट्टी मिलत है रे। हो देखो बैठ के तरकारी कटावत ही भौजी लोग। केहू नाई कटावत है, वह बड़की लाग धई गई। वह तो जो हमें सुन लेनी तो जरी मरे लेके आवत ही। ए अम्मा, हमरे बड़े जोर गर्मी छिटका, तनी हम नहावा चाहित है। ये तो पहुँच के नहा भाग साड़ी वाड़ी बदल ली और हम गर्मी आइत है। तो जाओ भैया, जाओ वहीं बाथरूम बा, वहीं नहाए धोए लो, बगले कोठरी है, एसी चालू कर लो, सूतो बैठो। अब खाना पानी बन जाई, तब खाए पी लियो। ठीक है। करे अम्मा, आयन, अब पहुँचते नहायन, धोयन, खुटुर पुटुर भाई, तहु हमहू बोले बतुआई खाए। ओ, या सनाई बड़की भौजैया जानत ही कि आयन हम। आ गोड़वो नाई धरत ही रे, कि नंदी हुए आई। आओ, ऐसे जय दुनिया के बुद्ध नाई है, कहानी का सीखे ही, ऐसे इनके नैहरे हुआ थोई। बहिनी, गोड़ धरी था। जियो सुखी रहो भौजी। या अम्मा, मर मीठा नाई है, पनिया दे दी पीते नंदुआयु। जाओ, जाओ वहीं फ्रिज महिया कोने चोरवाए दिए रहन, बर्फी ले आओ और थोड़े काजू बादाम धइ लो एक और प्लेट में। देखा थे अम्मा केतना अकिल बुद्धा, जैसे आई तैसे गोड़ धरी, फिर पानी चेतत ही, नहीं देखो, साफ सूंघ गा है। जाई थला आई था अम्मा, ई गटैया उटैया में काहे नाई कुछ पहने हो, छूछा है। गटैया में की कोढ़वा टूट गा है, बनवावे के बा। अच्छा ठीक है, हम ला है पहिनाए दे, पहिन लिहो। जाई पनिया ले आई, चहिया धइ दी। अब अम्मा लुइया उसिन भा है, या बटिकिया छानी था। हाँ, हाँ, जाओ, कर लियो। एक जनी योनी वन्ना दियो के तिरिन नाई मन कहत। मने बताओ, जान नाई पाई कि नंदी आही जाई गोड़ धइली। और एका देखो बेचारी आ गोड़ो धरिस, फिर चाह पानी कुल हंसात ही कि हाँ, चलो नात बात हुआ, हाँ, हाँ। अरे बहिनी, आइ गई गोड़ धरी था। वहीं दूरवस फेंक दी गोड़ धरी था। गोड़वा धरी हूँ कहाँ? खाली जबनियस धइली हो। हाँ, ई कलरवा बहिनी साड़िया के बहुत नीक लागत है तोहरे ऊपर। हमरे तो कोका कोला कलर साड़ी नाई है। दई दे बाबा, पहिन लिहो। ना चाह, ना पानी, ना गोड़ धरब, बस खाली सड़िया कलरवा देखान। आई था हम साड़ी कचारे, यही नाते तो हम सेवा ना करी था। लाए हुई हैं, वो नहीं करती। देखे अम्मा, ये हरदम पहिन के टीम टाम रहा ही नहीं। और बेचारा लड़का भौजी देख ले वैसे रहा थी। अरे तो इनका मरद जुगाड़ी है, कमात धमात है ना। वही दिया अम्मा। उनका मर्द बेचारू नाई कमात धमात हो, नहीं दिया। ए अम्मा, काट तरकरिया हाली, बहुत भूख लाग है। हाँ, हाँ, बहिनी, काटे था, बैठे बैठे काट डारब। अच्छा, त काट वाट हम जाई, देखी भौजैया करत काहे। जाओ, जाओ बहिनी, जाओ। देखो, कितनी होशियार लड़की रही, जैसा नंदियो आई, तैसे गई लब से गोड़ धइल ही। एतनी कलाकार ही, जब सुनिहैं कि नंदी लोग आवत ही, कान गोटई गोड़ कुल छूछ कइ लेथी। अपना तो नंदी के नजर मा नीक बनि गई, पहिले लब्बा से गोड़ धई के। टिटिहरी अस ललका पहिले खटिया बिस्तरा परी रहत रही हर घड़ी, और जब से नंदी आई एतनी फुर्तीली, एतनी कमेड़ा होइ गई, ला दीदी कइ ली, ला अम्मा कइ ली। हाँ, जब देखो तब पसरी रहे, एको काम होत नाय रहा। आवस लबर लबर, लाओ नंदिया तहार सड़िया धोए दी, ला दीदी तहार हई कइ दी, हऊ कइ दी, माई नहीं का करो। ए ललका भौजी, भौजी। का भा बच्ची, पानी मांगे हो का? ले आई? अरे नाही भौजी, पानी वानी नाही मांगेन है। आए रहेन ही बाथरूम में सड़िया निकारे, गड़त रहा साड़ी वाड़ी, कोतना नाही आदत है। और हे ललका भौजी, हले तोहरे गटई कत्ती हम माला लिहे आई, तहार गटई सून है, लियो, पहिन लियो। ई तो बहुत महंग देखात है। अरे तू पहिने रहो, अच्छा लागत है। हमार दुकान उकान कुल जमक गा है, बहुत अच्छे से अपन खर्चा वर्चा निकारत है, बड़ा बढ़िया पैसा कमा ले जात है। तू पहिने रहो, नीक लागत है, आर्टिफिशियल हुआ, महंगा तो हइये है। तब अपना काव पहिनबू? अरे हमार छोड़ो, हमरे है। तहार गटई वटई छूछ रहत है, तू पहिने रहो। देखो हम हमेशा तुहें बिदा कुछ ना कुछ लावा करीत है। जब तू हमरे लिए इतना सेवा पानी करत हो तो तुहा कत्ती लाइब नहीं? नहीं, कौनो गलत कहित है? जब जब आइत है तब तब तुम्हरे पीछे पीछे लाग रहत हो। अरे तो बहिनी नंदी हो तो हमार इतना फर्ज बनत है। हमार साड़ी धोती तू कचारो, फींचो, छांटो, सुखुआओ, लाओ छत से प्रेस करो, वह का करत ही? अरे जब से तू आए हो नंदी हो तब से वो खनवा नवा भितरा उतरा छोड़े ही। अच्छा सुनो, हमरे अम्मा को सेवा तू अच्छे से करा करियो। अरे हमरे कुल विचार है। हाँ, हमरे अम्मा को कौनो तकलीफ ना होए पावे। अब की हम अगली बार जब आइब ना तब यसे बड़ा माला तुहा कत्ती लाइब, लांग मलवा। उनके कौन, उनका तो भतार कमा कमा देत, पहिना तोड़त ही। अरे अब उनका भतार कमात है ना, अम्मा के चवन्नी नाई देती, कुल दबा दबा धई लेती, अम्मा से पूछो। जाए दे, दुई भाई तीन भाई मसला है, का करे अम्मा से पूछे उछे जाई, कुल हम अम्मा उम्मा से नाई पूछित कुछ। तब बताओ, हम जानित है कि हमारे एक भाई कमात है और भाई नाई कमात है, तहार करेजा तो राजा क हइये है। तुहें दयू बाबा नाई कुछ दिहे हैं तो जान लो तुहा अकिलिया बुद्धिया तोहरे सथवा है। कौनो बात नाई है, आज नाई तो काल तहरो भतार तो कमाबे करिहैं कि नाई? हाँ, वह तो सोचित है, थोड़ा बहुत कमाते घर खर्चवा चलत, पेटवा पाले भरे। तू टेंशन ना लियो, तहार स्वभाव इतना बढ़िया है, तू सबका दुख तकलीफ और सबका संभारत हियो, तोहरो अनाज कब्बो नाई घटे पाई तुहें। अच्छा ठीक है, देखित है तहार हाथ सून है, जात जवाबत तुहें हम चुड़ियो दे के जाब। ठीक है नंदियो, तहार कपड़वा कुल छत धरा जाए, उठा लाई। जाओ ले आओ। जाइत है, उतार लाइत हरगनी से, तहिया तहिया धई देब कोठरी। देखो कितनी अच्छी हमार भौजाई है, कुल मेर के चौतरफा दिमाग है, चौतरफा काम अगौतत है, उनके तो एको तरफा काम ना अगौतत। हऊ भौजैया तो देखे जरा थी, खाना पानी हमार हहर देती, हमरे पेटझरी पकड़ लिया था। भौजाई मिला तो यस। देखो, न जानी कहाँ जुल्फैया गोरहर की पतर की ललकनी, यहर वहर जू चोरवाए ठाड़ ही बाय। कहे ना पिसान सान दे देखाए नाई परत ही। करिया ललकी, कहाँ है रे? अरे, का बोलावत रही जिज्जी? है चली गए रहन, नंदियो का कपड़वा छतवा तब डारा रहा, कहन जाए उठाए लाई सड़िया। हाँ, हाँ, तू लाग रहा उन्हीं के पीछे पीछे, उन्हीं के पीछे पीछे तू लाग रहो, तुहाँ कह रहन पिसान सान दे, नाई तोहरे सुनान। जाए के पिसान सान ले, पूड़ी बेल डारो, हम छान ले। और साड़ी सूड़ी लला पीछे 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 पीछे, कहाँ मनाए देखात है तोहरे, खाली सियावा देखात है। गटई माला तुहें देही हो, जान बूझ के छूछ रहा लियो। खाना बनाए देबू, मुँह मा नाई परी, दाल अलग, पानी अलग। हो देखो हम के सुढ़ावत ही, इतना तो बेकारो नाई बनाई। रहे दे जिज्जी, तू ना साथे हमरे लपटियाओ, हम कई लेब। हाँ तो कई लेबू तो ठीक है, जाओ करो। खाना बनाओ कन्हे ना कहो, अब्बा चली हम बनाई दी तो बैठ के यहाँ ले ली। हाँ अब देखो कानी कहाँ बिट्टी चली गई, सोचे रहन पतोहिए हर बार ही दाव मिला है, लाओ दई दी रखौनिया बनाइए का पहिला मैं। आइ गयो बहिनी, तोहे का गोरत है ना, आओ, हियाँ आओ, हियाँ आओ हाली। अरे अम्मा, ई कुल सामान? हाँ, हाले आओ। रखौनी बनाई तुहाँ दई दिया था, धई लो जगत। तब बड़ा महंगा रे, बहुत बढ़िया, बढ़िया रे है। लइ लियो, पहिने ओढ़ो बच्चा, भौजान के सहारे ना रहो, का जानी हमरे मरे बाद दिए कि ना दिए रखौनी बनाई। हाई लइ लियो, हाई झुमको। अरे बाप रे बाप, झुमका तो और निखरे अम्मा। ये अम्मा, ना होई झुमकवा ई बड़की भौजी के दे दी। देख ललका भौजी कुछ ना कुछ दिहन उन्हन आए दे पान। दे दे, अच्छा तहार मना कहत है, लेकिन सुन हाई कुल ना देखो आँखा वन्हन। अरे हम अपने हाथे में लिहे आई, कह देब हमार हुए। भाई आई गा ललकनी। का भा ललका भौजी, हमार कपड़वा लाई छतस? हाँ, कपड़वा लान, बड़की जीजी पिसान सनावे लागन तो साने लागन। काहे वही ना सान पावत रही? कहती कि यहाँ ही खाली खाए। रखौनी बान्हे चली हैं 8 रोज 10 रोज पहिले बैठ के ही खइहैं। देखे अम्मा, अब दिया चाहत रहन झुमकी, अब देबो नाई करबन है। हले हो ललका भौजी, तू ले लो, लेओ तू पहिन डारो। बहुत सुंदर है। मन तो बहुत रहा रे अम्मा कि बड़की भौजी कुछ दई के जाए, ऐसा ना करी, लेकिन जब सुन लिहन कि ई कुल मेरन के विचार है, तब काहे दी? जाई था अम्मा, हम छान छून दी कुल। हाँ, जाओ, जाओ, जाओ। नंदी वंदी केहू दुश्मन नाई होती, आपन बुद्धि विचार नीक राखे तो आपन होती। देखो, जाई थे रे अम्मा, हम अपने अटैची बक्सा में आपन धइले रखौनी बन्हाई। हाँ, जाओ, जगह धई दियो। सोचे रहन दई दे बड़की भौजी का, चलो अच्छा वनहु भौजाई हुआ। हो, कहा थी खाए आई और काम धाम ना करे कहो, हम खाए आई।